का भैया, तू के हट्या? अरे, हम इन्हीं किहाँ आए ही यार। चला, इनका पकड़ा। का भा यार? का भा? पकड़ा, पकड़ा। का भा यार? बतिया सुनबे? डंडवा रख दे, रख दे, एका सारे क मारा, गोड़ हाथ टूट जाए। काहे यार, बतिया सुनबे? अरे, अरे भैया, बतिया सुनबे? अरे भैया हो, अरे भैया हो, अरे बतिया सुन ले भैया। ते जौन होई के पता नाहीं कहाँ चला गा है, ये बताउ नाहीं गएन। अरे हाँ, बताए गएन खेते में गा हैं कि गाड़ी का लइले हैं, जब देखा तब वही खेतन में नजर आवत रहत ही नहीं है, और कौनो काम तो है नहीं इनका। गाड़ी का लइले हैं, जैसे छोट के गड़ही होत है, तनी से पानी बारिश होत है, तुरंते बहाए लागत, उहे हाल इनका यहाँ है। तनी से पैसा का होइ गया है इनके, कुल बटते फिरत हैं ये। चली तो इनका बताई थी, ये शादी नाहीं करे हैं, मजाक करे हैं, एक ही साड़ी नाहीं खरीद सकते न हमका। 5000 रुपया का दइ देथिन ना, तो 10 दिन गिनत हिन, 10 दिन का, 2-3 महीना तक जोड़त रहत हिन हमसे कि पैसा देहे तो का करबू साड़ी। अबकी हम ना मानब, अबकी अगर पैसा का आनाकानी करे ना, तो अबकी हम जहाँ रहिए वहीं मारब इनका। चलते ही तो आज बताई थी। यार, आज ड्राइवर 5000 रुपये भेजे है, चलते पनीर 2 किलो बनवाउब, तगड़ा चाप के खाब बढ़िया। मेहररुआ डर के मारा खाए ना पाइत। आज ओकर खातिर के जब ते हमरे 2 किलो अलग बनाओ, अपने खातिर 1 किलो अलग बनाओ, बढ़िया आज खाब बिंदास से। चली तो। ई तो आज इनका बताई थी, आज तनिको आनाकानी करे ना, तो आज चली डंडा लइ ली तब बताओ। अगर तनिको आनाकानी करे ना, तो आज हम यही डंडा ही डंडा उनका तोड़ब। तब तनिक बताई। रुका, तोसे एक ही बात कहै के है। अरे सब बात छोड़ा, आज हम जाते पनीर लेके पनीर बनाऊ। का कहे एक दाँव तै फिर से कहा ता? अरे का करे डंडो उठावत क्या? हम खुद पनीर बनाए लेब, तू बैठी रहो बस। हम बनाए लेब, तई पानी लेके, नहीं, नहीं, कौनो दिक्कत ना, पनियो रहे दू तू। हाँ बहिन, तू एकदम सही बात कहा, हमरे डंडा उठावे पहले बोल देवा करा जल्दी से। अरे हम समझत है, ओकर ना होते ना है, ठीक बा, हम सब समझत है। सब बात छोड़ा, तई पैसा हमका चाहत रहन 5000 रुपया। अबे कल 5000 रुपया लीन रहू, का करू का? ये देखा था डंडवा? अरे तो कब हम मना करे? चल हम तोका तुरंत पैसा देते ही, लेकिन बार बार डंडवा ना उठावा करा, डर लागत है। अरे तू अब ऐसे मान ले, हमका बार बार डंडवा ना उठावे के जरूरत पड़त। चल अच्छा ठीक है, चला फिर अच्छा बनवा जाए। अरे मैं कहे मतलब चली हम बनाई, चला तोका फिर पैसा दे दी। कौन पैसा? ऊ पैसा हमका ना चाही। तो कौन चाही? जौन कर्जवा दे है जोखना के 5000 रुपया, ओका ले आवा जा। हम ना जाबै। का कहा? मतलब जात ही, तुरंत जात ही। हाँ, बड़का। जा लेके आवा। ठीक बा, जात ही। हाँ, जा। जात ही। इनका जब्बे कहा ना, तब्बे समझ में नहीं आवत। चल, तई बताई इनका घरे, अगर ना गए तो बताओ। हमरो मेहररुआ एकदम पगली नहीं है, इतना अच्छा कहे, चला पनीर भी बनवा जाए, खावा जाए, तो ओका नहीं, कहा दिया जा पैसा मांग के लिए आवा। चली तो कहे रहन 6 महीना बाद पैसा लौटरबे, हमरो मेहररुआ हमका भेज दीन है दुइये महीना पे, पता ना वो पैसा दे कि ना है। चली पैसा ले ली यार, लेकिन एक बात क्या साला जोखुआ यार एकदम मारे है दिमाग खराब कर धई दे बा। साला जब पैसा मांगे जा कहत आज हइये ना है। एक काम करी, पहले एक आध ठी लौंडा हेर ली, ओकरे बाद फिर बढ़िया सारी तगड़वा लौंडा हेरब, ताकि अगर अबकी तनिको आनाकानी करन ढंग से इनका तोड़वा दी तो एकदम सही हो जात हिन। चली देखी गौना में एक लौंडा है तगड़ा, वही के मिल ले। अरे यार, आज सारा रिचार्जो खतम होइ गया, मैचो आवत रहन, का चला कहूँ जुगाड़ करा जाए पैसे वैसे का। कहा तय बे, तोहरे खातिर की काम रहा। का बे, का काम है, हैं? का भैया यार, काहे हमका मारा है यार तू? तो वैसे बोलबा भैया, काम तहा नौकर रही। अरे यार भैया, तो यार तई आराम से मारे चाहिए, कुछ देर के लिए तो हमके बिल्कुल सुनाते ना आ रहा, जैसे एकदम कनवा सन्न हो गया। इतना तेज गुस्सा लगवा दे, तेजे से तो मारब, आराम से काहे मारब? अरे भैया, पूरी बतिया सुने हो तो मान ला कहिन दिन तक भैया, मतलब बे कहिन दिन तो का भवा, इतने बात में तू मार दे इतना जोर। चला ठीक है, बतावा का भवा? कहते भैया, तोसे एक काम रहन। का काम रहन है? यो मेन चीज ऐसा काम रहन ही, एक मिला हमसे कर्जा ले ले यार। हाँ। उ साला देत ना है भैया, मांगत मांगत परेशान हुई है, बहुत दिन से मांगत है। इन साला देख ना तो मैं ना हमका का करे के है? तोहका कुछ ना भैया करे का, सिर्फ ओकरे सथवा चल के ओकर तई ढंग से ओकरे सथवा चले का है, तोहरे सथवा? अरे मतलब हाँ, वह हमरे सथवा चल के बढ़िया से ओकर तोड़ दे का है बस। अगर पैसा दे तब कुछ न करे, लेकिन अगर पैसा न दे तो एक काम करो, वैसे पैसा सार देत ना है, पहुँचते मार बस तोड़ दे बस। चला ठीक है, तोड़ देब, लेकिन ओमा हमका का मिले? अरे भैया चला, तुहूँ कुछ दई देब और का, मुर्गा उर्गा खवा देब। मुर्गा उर्गा से काम ना चले भैया हमका है। तब अरे कुछ लाई लेहा 200-400 रुपया और का। 200-400 रुपया ना लेब, कम से कम 2000 लेब। 2000, लेकिन जाए दे, ज्यादा होता है। ठीक है, जा, निकल जा, चला। नाहीं भैया, काम है, ऐसे दोबारा यार मनइयो न मिले, इहे मनई सही है। हाँ भैया, चला ठीक है, जाना। चला फिर। लेकिन एक चीज जान ला, मारबे तबे पैसा मिले। अरे यार, मारब यार। चला ठीक है। जितना कहबे उतना मारब। अरे बस। चला। नहीं देखा, जान से न मारा ज्यादा, इतना करे गोड़ हाथ तोड़ दे बस। चला ठीक है, तोड़ देब गोड़ हाथ। चला। चला। कहा तो यार भैया, एक सब तो समझ में होता है, डंडवा का करे खातिर ली? डंडवा यार ली नहीं, मान ल्या उ लाठी उठी लेके बैठा हो, मान ल्या घर आटे कोई लाठी निकाल ले, देखा लेहरा कम से कम डेराए। हाँ, ई बात सही, लेकिन मारा ना भाई, देखा, ऐसी ना मारा। मारब ना, अगर उ लाठी निकाले तब मार दे। अरे, का कहा था? मारब ना यार, ओइसन कहा तेरे को डरवाऊ बस, चला। चला, ठीक है, चला। चला जाए। चला। मारा ना भैया, बस बता। हाँ, ना मारब, चला। जोखुआ घरे पहुँच के देखी बाटे कि नाय, बुलाई तो। जोखो, ए जोखो। हाँ भैया, के है? बहरवा आवा। आवत है। के आटे भैया? हाँ? हाँ भाई, का भा? अरे हम मनीष ही, उ पैसवा कहत ही। का भाई, तू 6 महीने बाद कहे रहा है कि देहा हमका। अरे भैया, हम ये ना रहे, हमार मेहररू हमको बहुत परेशान करे है। का भैया, भाई हमारे पास पैसवे ना बा। अरे कुछ हो दे दे। चला देखा, ठीक है, देखी थी। कितना है? 1000 होए, देख लेते, लेके दे दे, जहाँ कुछ ना, 1000 बहुत है। ठीक है, लेते आवा। आवा इधर देखी तो। अरे यार, जब तक लेके आवा ना, तब तक चलते पेड़वा के छाँव में खड़ा रहा है यहीं। अरे यार, यहीं तो कुर्सियों रखी है, चली तनी देर यहीं बैठ जाई यार, तब तक आवे दे। चला हो, तई ज्यादा चला। मारे ओरा जिन बा। हाँ, ठीक है यार, ज्यादा न मारब। ना कहा। चला, ठीक। अरे यार, ई सरवा अबे आए नहीं, क्या बताई। मार सारे का। अरे रुक जा भैया। का बा यार? एका ना मारे क्या, रुका, पता परी करी के अटे पहले। अरे का भा? का भैया, तू के अटे? अरे मैं नहीं किया ही यार। चला इनका पकड़ा। का भा यार? का भा? पकड़ा, पकड़ा। का भा यार? बतिया सुन बे। डंडवा रख दे, रख दे, एका सारे के मारा गोड़ हाथ टूट जाए। काहे यार, बतिया सुन बे। अरे, अरे भैया, बतिया सुन बे। अरे भैया हो, अरे भैया हो, अरे बतिया सुन ले भैया, अरे भैया बतिया सुन ले। पैसा सारे में दे दे तू। भैया कौन पैसा? कौन पैसा भैया? अरे भैया कौन पैसा? अरे, बतिया सुन ले। पैसा दे, पैसा। भैया, और मारा कौन पैसा? कौन पैसा? ई बताओ तो जौन पैसा लेहे हा, लेकिन ई ना लेहे बा, एकरे घरा वाले लेहे हा। कब ते एका ऐसी बोलवावा ओका। भैया, हमार बतिया सुन ले। का सुन ले बे? कब से ये बतिया सुन ले? काहे मारा था भैया, पहले का बतावा? पैसा ले आई, जे मिले हुई हुई मारब हम। अरे तो भैया, हम उनके घरे के ना आई। अरे ना वाटा, तू के अटे? पहले तो वो बताओ चाहे ना के अटे? अरे भैया, बताओ, वो का दे बता। का यार, गड़बड़ाई दिया का? नहीं यार, गड़बड़ान उड़ान कुछ ना, रिश्तेदार अटन, इनका जितने मारा उतने कम है। अरे भैया, बतिया सुन ले यार, तू को। और लेवा जाए, का सुन ली? भैया, हम रिश्तेदार उधर ना भाई, आई। का, का? ए, रिश्तेदार, रिश्तेदार ना भाई। अरे भैया, रिश्तेदार ना वटे, तो के अटे? तो के पूछे ऐसी? भैया, हम पैसा मांगे यार, 5000 मारो, चलिए ना। भाई साहब। चल, गड़बड़ाई है, वैसी गलती उलती मान ले। देखत तो है यार, अरे यार, एक को अगर पहले बताए होते कि हम पैसा मांगे आए, दिक्कतें न होते। भैया, तुमने जैसे तहीं खड़ा रहा। का भाई यार? खड़ा रहा। अरे, अरे, ये साला, काय मारत हो? ए सारे, तू हान मारे, हमार पूरा करिया तोड़ डाले। अरे, तो हम सोचे तू इनके घरे के है। अरे, तो पका दे भैया, सुन ले, सुन ले, कहाँ सुने वाला इतना दिन से पैसा ना देता, ही बड़ा गुस्सा लगी है। हमका ना पता भैया, हम पैसे मांगे आए। अच्छा, आवा बैठा। ओए! अरे, आराम से यार, पकड़ा यार इनका। आराम से बैठा बा। पकड़ा यार। देखा सरवा का पैसा लेके आवा है। यार भैया, एको दा तुरंते बता देता, उते चल, आराम से बैठा। तुरंत हम तो कुछ करबे न करी तो। भैया, हमार पूरी बतिया सुनता तब तो कहा थे, सुना, सुना, तेरे को मारे मूड में आ रहा, मारा पूरा करिया बेल कर दी ना। मेन बात है यार, इन हमका पैसा दे के लिए आए रहे हैं, तो हम मारा शुरू कर दे है। अरे चूतिया सुन, बतिया सुने के चाहिए। कह रहन जे मिले ओका मारे। अरे यार भैया, हमार तो आज दुनो जने गलती है, एको दाएं से पूछबो ना। चला ठीक है, चल बेटवा, निकल ले, लेकिन अब हाँ, निकल अब। गरम कर, जा। भैया पैसा लेगा, उनका बुला दे, पैसवा ले ली। बिना पैसा ले चला आज जाब ना हम सब। आवते होइए ना। हाँ, आवे दे, ना होगा, आवे दे, बताई थे। बहुत बड़ी गलती कर दीन गो यार, एका मार दीन गो बिना मतलब के यार। चाहे दे यार, पैसवा मिले, 100-50 दे दे, दवाई कराई हाँ, ले। ई बात एकदम सही कहा था। चला भैया, सब कुछ ठीक है ना? सब ठीक है भाई, जौन है भाई। ठीक है भैया, हम तोहको अब दवाई पैसे दे देब, टेंशन न ले। ये ज्यादा ही मार दे। अब बस। जा, जा, कौनो बात ना। ठीक है। चला भाई, लाई चलते हैं, दवाई दिवाई दे। सारी चीज वही सारे के वजह से भा है। एक काम करा, हमरो पैसा बाकी है यार। तू पैसा मांगे आ रहा का? हाँ, देत ना आया, ढेर दिन से मांगा है, ठीक मारे अंकल यह कह रहे कि ढंग से ओकर सारे के मार दिए, सही हो जाए। हाँ, तो पाया हम आएंगे मारे, चाप के बैठा देंगे। अरे यार, हम सोचे तू का रिश्तेदार है, कहन जेहिन मिले वही के मारब। हमारे हड्डी गुड्डी तोड़ दे। चला ठीक, निकला यार, मेरे आँखी के सामने निकल जा। निकला अब ना यार, रुका रहा सारे का, आवत है कि नहीं? हमका ना पता यार। आय। यार जानता है, रुका 10 मिनट, ना पैसा मांगे आए हैं, पैसा लेके आवत होए। हाँ, चला ठीक है, हाँ, रुका रहा। तई दूरी से रुका ना, देख ले, भाग गए। चला ठीक है। चल आवा इधर रुका। एक किनारे रहो। अरे सरवा, अच्छा आवत तो वह आवत है, आवे सारे की कहाँ कहाँ पैसा लीना है। हाँ भैया, ले पैसो लेबे। आइ गया का भैया? कैसे टेढ़ हो गया भैया तू? अरे जिन पूछा, कबे तो केसी केसी पैसा लीन हमार। का भैया, हम कहाँ केसी केसी पैसा ले हैं? तो सारे दुई मिलायत रहन, मारे नोरन कहन पैसा लीन है हमसे। अरे खाली हम तुहिन से ले हैं बस। अच्छा। हाँ। तो सारे हमका फालतू दुई मिला मार के गा है। अरे तो ओका हम का जानी यार। तू पता ना केसी केसी पैसा लेके बैठा है। चला ले फिर अपन पैसा ले ले। हाँ दे। ले। दे भैया। कहो उहे का पैसवा देता है? हाँ, उहे है ये यार। चला जल्दी से। चला सारे नोट चला। झेल ली ना। गिन ले, हमको तो पे विश्वास ना आया है। गिन ले भैया, गिन ले पूरा। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, ए, सात। ला पैसा ला, मुलाओ। भैया, हमारा पैसा अटाई। कहो। का कहा था? हमारा पैसा आई। पैसा तो ओकर केसी चाही? अरे, उनसी चाही। ए, चल, पैसा ला। पैसा ला। अरे, के पैसा? मारा के पैसा? पहले बात पैसा ऐसी ना ले यहाँ। कहाँ हम ले इनसे? या नहीं ले? कहो। का हो, अगर ऐसे झूठ बोलबे, जान ले, आप एक जन के पिटाई भाई, तुहूँ गोड़ हाथ तोड़ दे। अरे, हम ना ले रहे, इनसे हम ले रहे पैसा। का भैया, तू सीधा झूठ बोलत हा? अरे भैया, हम कहत है, पैसवा हमरे याद रहन। हाँ, तो का मतलब जानबूझ के कहत रहे कि ना याद है? अरे, का दू जनम में दे दे मोलहत हमका ना। का, का कहत है, का मारी क्या है का? मार, कहत है का दुई जनम? अरे भैया, वो, अरे 1 महीना, 2 महीना बाद देबे ना। अरे तो ऐसे बोले हाँ, चाही ना। अरे कंफ्यूज हो गए भैया, का करी अब, तू सबे आया घेरे हमका। घेरे, अच्छा कितना दिन में पैसा मिल जाए? 3 महीना बाद दे दे भैया। 3 महीने ज्यादा होता है, सिर्फ 2 महीना। ठीक है भैया, तो आज तीने महीने में देबे ना। इतना बढ़िया मनई देता है, जना का गोड़ हाथ तोरे। अरे भैया, सब ठीक है ना? अरे ठीक है। तुमसे मारा का भैया? ए, और का? अरे भैया, बहुत बड़ी गलती कइ दे है। चला ठीक है, हम तुमको 3 महीना, जानता है, 2-3 साल बाद दे देबे। ऊ दे दे है 3 महीना में, लेकिन एक 500 दे दे है और दवाई करावे के। हाँ। तोरे चक्कर में मार खाए है। अरे ठीक है भैया, दे देब, लेकिन अबहीं हमरे पास पैसो ही नहीं ना। और एन हमका लिया का है, उहो 500 हमका दे दे, कुछ ना है, जब एन देइहे, देइहे। हाँ, कुछ ना जाए, एनसी देवाओ भाई, देखा ना तो मामला गड़बड़ हो जाए, फिर तोरे ऊपर ये वाला कार्यक्रम करा जाए, का जान ले। ए भैया, हम ना देब, ठीक बा, हम मार खाए ही। मतलब फिर पड़े चाहते हैं का तोरे? नहीं भैया। दे देबे, 500 मिला, दवाई कराए ले, बाद में फिर देइहे। भैया, हम पुलिस बुला दे, तुझको फालतू मारे हुआ और ऊपर से हमका पुलिस उलिस का करे? नहीं भैया, ले ला पैसा, ले ला। पुलिस ले ला, ले ला। तो कल ले ला लाठी पैसा। मारा, 500 दे दे, हमारा रिचार्ज खत्म है। अरे भैया, गा मार चुका, आप दोबारा ना मारा ना, डंडा ले आ, बतावा ता। यार, हमका कुछ ना है, हमका 500 दियो, हमारा रिचार्ज खत्म है ना, तुहुक मारा। भैया, इनका समझाओ, मार दिए, हाँ। बैला है। अरे भैया, का हमरो खोपड़िया फूट जाए, ऐसी अच्छा है, 500 रुपयो दे दे। तो हमका 500 बाद में देबे, लेकिन। हाँ, हाँ, दे देबे, दे देबे। अरे दे हमका 500, हमारा रिचार्ज खत्म है ना, सबका मारब हम। भैया, बस तुरंत देते हैं, हाँ, 1 मिनट, 1 मेहरारू से बतिया खातिर हमारा रिचार्ज खत्म ना है, रिचार्ज खत्म है। अरे भैया, तो केथाओ भी काम हो देता है, दे दे, ना तो हमरो मार पड़ भैया, जाए। हमार मेहरारू हमका घरे मारे अबे। अरे बे, दे देना, बहुत हरामी मनइया है बे। भैया, हमका हमार मेहरारू घर जा फिर मारे। अरे, बहुत खतरनाक आबे, एकरे मेहरारू रिचार्ज, ओ, मतलब, एकर रिचार्ज करावे के है बे। ठीक देत है, पूरा न ले। 500 दे बस। लगे हमार मेहरारू मारे। अरे, 500 दे बे, बस, 500। 100 दे दी। अरे ले, भैया। चल ले, ले, दुई, तीन, चार, देवावत है भाई, पाँच। गुस्सा जिन। ले। ले भाई, 500 तो है मिल गया। तो काम कबो न लिया आया, अब हमरे ऊपर भारी पड़ गया था तू। 500 तो मिल गया बा। हाँ। अबे 1500 और बाकी है, और मुर्गा। अरे भैया, हाथ जोड़ते सब देब, सब, लेकिन 2 महीना, अब कहत है ना, 2 महीना बाद पैसा देइ का। तो पैसा जब मिले, का बोलाए ले है। हमके जाए दे भैया, तू अपन तय करा। हाँ, ठीक है भैया, जा तू। जाई नहीं, नहीं तो फिर। बहुत मारे बे। तोका बोलाए लेनी यार भैया, बहुत बड़ी गलती होइ गई यार, तू इतना खतरनाक है, हमरे ऊपर भारी परबे, हम ना जानते। तू काहे बोलाए जब जानता है कि पैसा ना मिले, रिचार्ज करावे का, रिचार्ज ताई हम आए हैं। अरे भैया, तू एको दाँ कहे रहा का कि हुआँ हमका चले के बाद अगलो के मारबे, हमहू के मारबे? हम ओका ना कहे रहे, हम कहे तू पैसा पउबे दइ देबे 2000। बड़ा भारी पड़ जाता यार, हमका ना पता रहा। अब तोका पैसा ना मिले तो हम का करी, हम तो आए अपन काम करे। अरे यार, अगर एको दाँ ऐसे बताए होते पैसा ना मिले तो ई हाल करबे? तो हमहू एका ना जानत रहे तू पैसा ना पउबे। अरे भैया यार, अगवा काहे आवत है यार? नहीं, अब 500 मिल गया, अब कोनो का, लेकिन 2 महीना बाद जब पैसा मिले हमका दइ दे, हाँ भैया, और मुर्गो खुआए दे। सब, सब, सब। अच्छा भैया, कहते देसी वाला मुर्गवा रहे कि एको वाला ना फिर मारा ओरा? देसी वाला रहे। यार तो अच्छा चूतिया बनवा था, मतलब खाए के कल लिया है, पूरा हम फंस गए खुद है, सारा पैसा तो हम चला जाए सारे का। भैया अगले महीना 20,000 रुपये चाहे, बहुत बड़ा नुकसान होता है हमारा। भैया 3 महीने बाद देबे। तो भैया इनका कहते थे मार ओर देता ढंग से, तो अब पैसा जौन कहे सब देते ही तो मार देते हैं। अब मारब, अब पैसा बढ़ गए। ठीक है भैया, 500। अरे यार, हमरो हाथ पिरात है, एक जनक मारे है। चला ठीक है भैया, 500 और बढ़ा दे, देबे 2 महीना को पैसा इनकी तोड़वा दी तो। नहीं देबे भाई, देबे 2 महीना। देंगे भैया, रहा दे, रहा दे। चला ठीक है, चली फिर हम। चला 2 महीना तो आज सब हाजिर रहे। फोन कइ ले हमरे लगे। चला, इनका समझा ठीक है, चला। कहते भैया 2 महीना बाद दे देना, ना हमारे गोड़वा हथवा बचे, ना तोहरे बचे। नहीं, ठीक है भैया, हम दे देबे। 2 महीना बाद मिल जाए। बहुत खतरनाक। चला आया, अकेले चला आया। हाँ, हाँ, सुनबे तो बहुत खतरनाक मनई के लिए चला आए, हमका पता ना रहा इतना खतरनाक है। साला ओका उहुक मीना मतलब मारे बेचारे का, हमहुक मारे के बात करता है। भैया दे दे, हाँ, अगले महीने। नहीं, दे दे भैया, चलता है, यही में हमार तोहार इज्जत रहे ना, जान ला, हमरो इज्जत गए, तोहरो खुले बाजार मारे कौनो मतलब निकले नहीं। चला ठीक है, बहुत अच्छा है भैया, उनका जिन लिया गया। चला ठीक है, अरे उनका सारे कभो दोबारा गलती से ना लिया। हाँ, लिया जी ना। चला, चल। चला। अरे राम हो, बहुत मारे हैं। अरे चले न बने अब। कहो। के अटै आए हैं? अरे भिखारी शिकारी रोज पहुँचा रहा थिन दुआरे हमरे, पता नहीं कहाँ से आए फाट परा हैं। हैं? हम भिखारी लागत है? तोका हम भिखारी लागत है? और क्या, और क्या है तू बतावा? बताई के अटे? हाँ। चिन्हात ना है, ले पैसवा। कस पैसा है? अरे जो पैसा भेजे रहू जा खातिर, लिया खातिर। अच्छा, तू है का? का हम इतना मार खाए, हम सकलिए ना चिन्हात है का? हम तो सोची कौनो भिखारी आटे बैठा, इतना कहाँ मार खाया तू इतना? अरे जौन गारू भेजे वो पैसों मांगे, हाँ। साला एक दरे और कर्जा लिए रहन। हाँ। उन्हें ना हमका मार के चला गए। आय मोरी मार, मार पीट के धई दे हैं तो का? ले ले पैसा हो ले, तो हमारे मारे हैं करिया से सब तोड़ डाले हैं। इतना थमाऊ ना मारी तो का? तै तो बहुत हरामी, अब ना बोले तै। अच्छा, ना बोला। चला, चला, तू घर में चला, दवाई ववाई लगा दी, हरदी लगाई दे, टेंशन। चला, ठीक बा। हाँ, चल।